बिन के धइले, जौने संझा कइहाँ बिटिया हमारी खाना बनावे, त वही का बिने पछवारे का ना परे, जौने अपन थोड़ा एडवांस काम होई जाए तब। बिट्टी, ओ बिटिया, बिटिया, ओ बिटिया। अम्मा रे, ए अम्मा। अरे मोरी मैया रे मैया, जाना एका बाप मारिस का। अम्मा रे, बप्पा हमका मारिस। हम बिनितिया के दुआरे बैठी रहन खाली, बिनितिया से बतलाइत रहन, वहीं बप्पा हमका मारिस। ए अम्मा। ना रा बिटिया, ऐसी आ हमरे लगे। आँखी मइहाँ लागी गवा, डंडा मारिस का बप्पा? हाँ अम्मा, डंडा मारिस बप्पा, हमरी आँखी मइहाँ चोट लाग गया का। हम तो खाली बिनितिया के अपनी सहेली लगे बैठी रहेन, बतलाइत रहेन बसी। ऐसा कहि दिया कि दुआरे मुहारे रहवा कर, ऐसी वैसी जाए के केहू के घरे जरूरत नहीं बिना मतलब कइहाँ, ठीक है? हे जी, कहाँ जात है हमारी बिटिया? ऐ, अपनी सहेली लगे खाली बैठी जात कहीं कहीं। अरे सखिया सहेलरी आई कहीं कहीं बोली बतलाए लिए, ठीक ही रहत है अपन दुख सुख। अब हमारी बिटिया कहाँ का जात है? सबसे पहिले तो तुम्हार बिटिया हमरे जू का जहमत जौन लइके आई रहे हमरे घरे। अरे सिंगल होतू, बियाह कइ लेतू तो आज का ये जू के जहमत तो ना रहतइ। कहाँ हम अपने लड़िकन के यहाँ खवाई, पहिराई ओढ़ाई, या कहाँ तोहरी बिटिया के यहाँ पहिराई ओढ़ाई। आ शादी बियाहे का भार ऊपर से लादी अब यही के हम जवान सयानी होई गए हैं, कहाँ से लाई हम पैसा रुपया? हैं? हमार दो दिठैया लड़िका कहाँ उनकी खातिर करी पढ़ाई लिखाई, कहाँ इनका बियाहे का तैयारी करी। हे जी, ये बीती काहे बोला था? जब बियाह करे रहे तब तो हमारे जौन है कि महतारी पहिलेन बताए दिहिस रहे कि एक बिटिया के महतारी है भैया, आ जहाँ जाई बिटिया लइके जाई। हमहू कह दीन रहे कि अगर बियाह मंजूर हुए, हमार बिटिया लइके जाबे मंजूर हुए त करो, नहीं त न करो। तब आज कहे ताना काहे हमेशा हरदम हरदम द्यावा करत हो? तब कह दीन रहे, हमरे बाप महतारी कराए दिहिन, मरी मरी चले गए हैं जू का जहमती। अरे हमरे भगवान दुठैया लड़िका दिहे हैं, हैं? बिटिया तो कम से कम नहीं दिहिन, लइके आई है दूसरे का बिटिया, अब हम इका बियाह शादी करी। ए जी, यही बीती काहे कहा दूसरे का बिटिया काहे? आखिर हमरे कोखे से जनमी हमारी बिटिया आए, भले तुम बाप दूसरी आई तो का भवा? ई बीत न बोला हमारी बिटिया का। अम्मा, हे अम्मा। हाँ बाबू, आओ। का है बाबू, खाना खइहा? जाओ दीदी परस दिया, खाई लिया जाए। हाँ अम्मा, भूख लागी, खेल के आन, खाना खाबे। बिटिया हो, जाओ अपने दूनो भाईवन का खाना परस दिया जाए, खा लिए भाईवा। ठीक है अम्मा, हम जाई थे परस दई। हे अम्मा, आयोडेक्स रखा हुआ तो लगाई लई। रखा बिटिया, आहरा पर रखा, लगाई लिया जाए। हम तो सोच रहे हमार बियाह शादी होइगा, हमार दूसर मनसवा अपनाई लीस हमरे बिटिया कइहाँ, हमरे बिटिया के किस्मत खुली गई है। लेकिन भगवान हमरे नसीब मइहाँ दुखे दुख शुरू से लिखे हैं। जौने ठिकाने पहिले बियाह भवा, वही ठिकाने भगवान हमार मनई छीन लिहिन, दूसरे ठिकाने भवा तो हमरे बिटिया का सुख नहीं ना। हे जी, हमार बिटिया जवान सयान होई गए हैं, मारा न करो। बाप आही, तुहार अधिकार है डांटे का, यहाँ हल्ला करे का, प्यार से प्रेम से समझाए देन करे, कहू के दुआरे मुहारे बैठा करे तो, लेकिन हमार बिटिया जवान सयान होई गए, हाथ ना उठावा करो जी, अच्छा नहीं लागत है। अब तो हमका बताइए का अच्छा लागत, का नहीं अच्छा लागत है? हैं? टोला मोहल्ला के लड़िका मनई सब देखा करत ही उल्टा सीधा नजरन से, हैं? का अच्छा लागत, का नहीं अच्छा लागत, हमका नीक लागत है? इधर उधर बैठे लड़की सयानी होई गए हैं। बाप आहिन, बाप का अधिकार दिहा भाई, तो चाहे मारी चाहे पीटी। बाप का अधिकार तो है ही है, हैं? स्कूल में पढ़िस लिखिस, बाप का नाम तो तोहरे चढ़ा, अधिकार काहे नहीं न, लेकिन थोड़ा सा समझाए देन करो, मारा ना करो। बेचारी जौन है कि देखा चोट लाग गए है, अच्छा नहीं लागत है। मिल जाए कौनो शराबी कबाबी, अब करी दे एका उछिन्नी करी, छुट्टी मिले। इका देख देख हमार और ई घर में घुटन हुआत कि अब इका बियाहे मइहाँ का जानी कतना रुपया लागे। ज्यादा ऊंचा दुहार मुहार हम ना देखब, कहूँ मिल जाए जौन है शराबी कबाबी तो हम कई दई। हे जी, का कहत, हमारी बिटिया थोड़ा बहुत पढ़िस लिखिस, सब सहूर सिखावा, गुण ढंग सिखावा, शराबी कराबी के करी होई भी ते बियाह, हैं? हमारी बिटिया का दुख तकलीफ जिंदगी भर रही। तो का करी, हैं? का करी है कि बियाह में हम 2-4-5 लाख लगाई बिना मतलब कइहाँ, हैं? हमार कौनो बिटिया थोड़े है? जाए जाए बहिने, कह दिया अबे फूफा से फोन करके कौनो मिले अपने इतना लड़िका तो बता हमका, ई का उछिन्नी करी हियाँ से। हे भगवान, हम काव बताई, काव ना बताई। हमार बिटिया कइहाँ इतना शराबी कबाबी कई दिया है, तो हमार बिटिया कैसे रही, कैसे जिंदगी पार करी आपन? सोचा रहे, चला भगवान हमार सुन लिहिन, दूसर बियाह कई दिहिन, हमार बाप महतारी घर बसाए दिहिन, लेकिन हियाँ आए के तो घर से बेघर ऐसा ही रहा। अपने नैहरे भले रहन, चाहे जस हम सुख पात खाइत रहेन। अब बता भला, ई घर में इतना सुख भय, कौन फायदा? दू दी लड़िका होई गए हैं अब। लिया, आप खाना खवाए दे सोनू मोनू दुई जनन का, बैठी जा। खा लिया बेटा, वहाँ दीदी खवाए रही। बिटिया, दवाई नहीं लगाए का आँखी में? हे अम्मा, हम कहा पहिले भैयन का खाना खवाई देई त फिर लगाई, नहीं त उ महक आई त जौन है भैयन का कैसे खइहैं? हमार बिटिया अपने भइवन का केतना ध्यान रखत है, केतना आपस में प्रेम है, सगे भाई बहिन की तरह। खाली के बापइ नहीं समझत है, बहुत भेदभाव करत है। हे अम्मा, कौनो बात नहीं, परेशान न हो। काहे परेशान होत हो अम्मा? होइहैं बप्पा मार लिहिन त मार लिहिन, बप्पा तो आही। का बताई बिटिया, तोर बप्पा जरूर आही, लेकिन बप्पा का सोच बहुत अलग है। अपन बिटिया से मान के चले तो काहे का हमका दुख तकलीफ होए? वही में जो करवावा करत है, का जानी कसक शादी बियाह, कैसे लड़िका ढूंढ के करे उल्टा सीधा। जौन है बहुत दुख तकलीफ हुआ, सोच सोच के बहुत टेंशन होइ जात है। का बताई, अपने मन की है ये तो नहीं ना है। ये घर में आयन बियाह करके, जब से मरजाल के बिना पूछे कौनो कौनो काम कैले कि हाटे बजारे चली जाई, बहुत मारते खा मनई है। पहिले घराने जहाँ ठिकाने बियाह भवा है, ऊ मनई बहुत सीधा रहा हमार। भगवान छीन लिहिन, का जानी भगवान कौन परीक्षा लेत है हमरे जिंदगी का। हम जानित है हमारी अम्मा हमारी खातिन परेशान होत है, लेकिन करबई करी तो हम काव करी? हमारी अम्मा बेचारी शुरू से दुख तकलीफ झेलिस, अब हम का करी? हमरे पाछे हमारी अम्मा बहुत टेंशन में रहत है। हो चंदा चमका जिन आंगनवा, मोर लालनवा रोवै ना, मोर लालनवा रोवै ना, मोर लालनवा रोवै ना। चंदा चमका जिन आंगनवा, मोर लालनवा रोवै ना। सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो। विनीता। हाँ सुनील भैया, तू? हाँ विनीता, आज तुम्हारी सहेली नहीं दिखाई परी सुनीता। अरे भैया, का बताई, काल हमरे लगे बैठी सुनीतिया बतलात रही, आ वही मइहाँ उनका बाप आए गवा, इतना पीटिस, इतना मारिस है कि पूछो ना, बिचारी रोवत गई है। आ वही की आँखी मइहाँ चोट लाग गए, पता नहीं बिचारी जौन है आँखी वाँखी ठीक ही भई कि नहीं ठीक ही भई। काहे इनके जौन है कि पापा इतना मारत ही? ठीक है, सहेली आही लगे बैठ गई तो का हुआ, ई भी मारे के चाही कि आँखिन में इतना चोट लागी जाए? इतना निर्दयी पापा तो हम नहीं देखा कहूँ। अरे सुनील भैया, का बताई, वही के तो बिचारी के किस्मत ही ने फूटी गए शुरू से। उके अम्मा के किस्मत फूटी, वहू के फूटी। का भवा विनीता, थोड़ा सा विस्तार में बताओ, कैसे किस्मत फूटी गए? मने कुछ समझा नहीं ना हम। अब का बताई सुनील भैया, दूसरे गांव के आई हैं, अब तुमका का पता रहे। यहाँ की साथे पढ़ित लिखित रहन तो थोड़ा जाना पहचाना हमार तुम्हार सबका है। बाकी जौन हमरे गाँव के मनई इनके हाल जनिहैं, तुम कहाँ से जनिहो? उ का है ना कि सौतेल बाप आही, जौन है सुनीता का जौन है पापा, उनकी महतारी दूसरी जगह से हियाँ ठिकाने आई दूसर बियाह करके, त इही खातिन बहुत सतावत ही बिचारी का, बहुत मारत ही। अरे राम राम, सुन के बहुत दुख भवा है। ए विनीता, हम सुनीता का जब से हम स्कूल में पढ़ित रहन, जब से बहुत पसंद करित है, हमका बहुत अच्छा लागत उनका स्वभाव। बस इहे कौन इतना बातचीत होइ जाते, हमार मन रहा उनके साथे बियाह करे कहिया। ई बात कहे के हिम्मत कब्बो नहीं परी हमका। लिया, हमार सुनीता सहेली इनका पसंद करती है, ये उनका पसंद करत, लेकिन एक दूसरे का दुई जने कबो प्रपोज नहीं कर पाए रहे, कहीं नहीं पाए रहे। अब हमहिन का कुछ करे का पारी। ए सुनील भैया, हम बात करबै अपनी सहेली से बियाहे के बारे में यहाँ, लेकिन यह बात कहू के पता न चले के चाहिए। तुम्हार स्वभाव बहुत अच्छा, शुरू से हम जानित है। अगर तुम्हारे साथे बियाह होइगा हमारी सहेली के, तो हमारी सहेली के भाग्य खुल जइहैं, भाग्य। काहे कि उनके पापा कहाँ बियाह करावे, उनके बप्पा कौनो भरोसा नहीं न है। हाँ, करैबे करिहैं कौनो दारू पीहा सरबिहा के, काहे कि उनका स्वभाव शुरू से नहीं पसंद है, शुरू से सौतेला व्यवहार करत है। लेकिन तुम्हें साथे होइ जाए तो हमार सहेली के जिंदगी सुधरी जाई। तो ये विनीता, बात करो ना, हमरे घर में कौनो कमी थोड़े है, घर दुआर सब पक्का बना, खेती पाती है। अब हम नौकरी चाकरी करिन लियाबे, घर के अकेली है, कौनो दिक्कत ही नहीं ना है, हम कौनो परेशानी कबो आवे न दियाबे सुनीता का। हम जानित है सुनील भैया, तुम्हार स्वभाव हम शुरुए से जानित है। तुम कबो क्लास में झूठ नहीं बोलत रहे तो हियाँ कहाँ से झूठ बोलिहो? चलो अच्छा, हम चलित है, हमार बात जरूर जौन है कि कहो अपनी सहेली से, देखो का कहती, फिर हमका बताए। एक बार हाँ कर दिए सुनीता तो हमारी जिंदगी बन जाए और उन्हन के जिंदगी बनी जाए। बिचारी के इतना दुख तकलीफ है, कम से कम जिंदगी संवार दियाबे अपने साथे। कहू के जिंदगी अच्छी होइ जाए तो इसे भलाई का काम का है? अरे वाह, सुनील भैया सुनीता का पसंद करत, सुनीता सुनील भैया का पसंद करती हैं। एक दूसरे से बताओ, कहू कुछ कहते ही नहीं कहियो। आज आवे दियो सुनीता के, मिले दियो, आज हम जरूर बात करब। अरे आवा सुनीता, तोहरे इंतजार ही करित रहेन। आज आई नहीं न हमरे घर, कहती इतनी देर लगाए दिहा आवे मइहाँ। हे सुनीता, आँखी तुम्हार देखो एकदम ठीक होइ गए। होइए यार, तुम्हार सौतेल बाप आही, मार पीट दिया थे, बुरा ना माना करे, का करी हम? बियाह शादी होइ जाई, चली जाई हो अपने घरे, का करे कहीं हियाँ अपन शकल न देखायो। का भवा सुनीता, काहे खामोश हो, कुछ बोली नहीं रही काहे? का भवा सुनीता? का बताई विनीता, हमार तो करम किस्मत फूटी है, करम किस्मत। शायद भगवान हमारी महतारी के जिंदगी में दुख ही दुख लिखिन, भविष्यवाणी करिन है। का बताई, हमें तो भविष्य में चारी कइती अंधेरा ही अंधेरा देखात है। अरे का होई गवा सुनीता, कुछ बतइहो, हमार दिल बहुत घबरात है, जो घबराए लागे। हाँ जल्दी बता बहिनी, का बात है? का बताई, आज हमार बप्पा एक शराबी के साथे बियाह तय कर दिहिसी, यही महीना में डेट धर दिहिसी। का बताई, हम ई बियाह बिल्कुल नहीं करा चाहित। हरदम राती दिन पिए परा रहत, कैसे हम कई लई अपन जिंदगी, कैसे हम बर्बाद करवाए दई? बताओ, बताओ विनीता, हम काव करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अपन दुख बांटे तोहरे लगे चली आवा है। ई तो बहुत गलत कइ रहे तोहरे बप्पा। हमका पक्का यकीन रहा, हम शुरुए से कहित रहन कि यही बीत का रिश्ता ढूंढिहैं। कितना गलत कइ रहे तोहरे साथे। हे सुनीता, बुरा ना माना, तोके बात कही। का कहे का बच्ची विनीता, जब कहे के होए कहा, अब तो हमार जिंदगी बर्बाद हुए जात है। हे सुनीता, आज सुनील भैया आए रहे, चक्कर तो लगावे करती है गाम, उनके दोस्त हैं, वो का है ना तुमका पूछत रहे। काहे का बहिनी पूछत रहे? उनसे कह दिया हमार नाम लइके पूछा ना करे, नहीं हमार बप्पा अम्मा केउ जानी जाई तो हमका छाड़िहैं ना, बहुत मरिहैं हमार बप्पा। अम्मा तो कुछ न कहिहैं, लेकिन हमार बप्पा बहुत मरिहैं हमका। केहू से न पूछा करे हमार नाम लइके। का करी, हमें जिंदगी में यह तकलीफ है, कहू से बताए से कौनो फायदा नहीं ना। हे सुनीता, सुना तो पूरी बात। सुनील कहत रहे कि तुमका बहुत चाहत हुई, बियाह करवा रहे तुमसे। उनका घर दुआर पक्का बना, घर के अकेली हैं, और जौन है कि खेती पाती खूब है। और सुनील का तो तुम जनतुए, शुरू से पढ़िन लिखिन साथे, कितना समझदार है। अगर तुम हाँ करो तो फिर तुम्हारी अम्मा से बात चलाई। तुमका का लागत है विनीता? ऐ, हमार बप्पा राजी हुइहैं बियाहे का? अरे हम तो चाहते हैं सुनील का शुरू से, हम जानित नहीं उनका स्वभाव कैसा है, लेकिन हम यह नहीं जानित रहन कि सुनील हमका चाहत है। आज सुनी के बहुत अच्छा लाग है, लेकिन जौन है कि बियाहे यह का बात न करे हमें अम्मा से, नहीं तो का सोची हमार बप्पा तो हमका छाड़ी ना, मरबो करी, आ जौन है कि बियाह तो ऊपर से न करी। हम जानित हमार बप्पा अपने मने करी, बहुत जिद्दी इंसान है। हाँ सुनीता, जानित तो हमहू तोहार बप्पा बहुत जिद्दी है, लेकिन फिर भी कोशिश करे में का जात है, एक बार कोशिश कर लीन जाए। नहीं नहीं विनीता, बिल्कुल ना कोशिश करे, बिल्कुल नहीं। जहाँ हमार करम किस्मत लिखी जाए रही, लिखे दियो। हमारे जीवन में यहाँ दुख तकलीफ है बदा है और कुछ नहीं। बस चलिए ना, थोड़ा मन हल्का होइगा। और एके आगे आज जौन बात अब है, केहू से न कहे बहिनी, केहू से नहीं कहे। नहीं मैं बप्पा का पता चली गया तो हमका जिंदा ही न छाड़ी। अब हमका चले दिया, हमार किस्मत में यह है बहिनी। का बताई, हमार सुनीता का किस्मत बहुत खराब है। लेकिन एक बार अगर काकी से बात कह के देखी, काकी का कहती ही। काका न मनिहैं, वो तो हम जानित, बहुत इंसान खराब है। का करी, सुनील का हमहू बहुत चाहित है, लेकिन हमार किन का तो थोड़े कुछ होई। अगर हम मान लियो बताए देइत है अपनी महतारी से, तो का हमें महतारी का बात जौन हमार बप्पा सुनिहैं? ना सुनिहैं, बिल्कुल ना सुनिहैं। खातिर हमें अपने अम्मा का परेशान नहीं करा चाहित है। जहाँ कर दिए बियाह चुपचाप कर ले आवे, जने हमार महतारी और हमारे पीछे दुख तकलीफ ना उठावे। हे भगवान, हम करी तो का करी, कहीं भी ती हम मदद करी इनके। भगवान जी कौनो रास्ता देखाओ हमका। हमका बात जरूर काकी से करे के चाही, जौ होई जौ देखा जाई। हे भगवान, हम काव करी काव न करी अपने बिटिया के ताई। हम बिटिया का बियाह करे के बिल्कुल मन नहीं, न तो हमार मन हुई घर में हमें बिटिया का पठावाई का, उ शराबी कबाबी का। लेकिन करबई करी तो हम काव करी, ई घर में चलता तो नहीं न हमारी। हम और अपनी अम्मा का परेशान नहीं करा चाहित अपने पीछे। हम नहीं चाहित कि हमारी अम्मा जौन है मारी जाए, जहाँ हमार बप्पा कई दे कोशिश वहाँ हम चली जाब। यह बिटिया का शकल देख ले तो हमरे गुस्सा आवत है। अबे देखो, चाहे जितना हम शराबी कबाबी कई रहन, लेकिन कुछ ना कुछ तो खर्चा हुई 10, 20, 50 हजार। कहाँ गया हमार लड़िका दुठाई? आइ गया जी, बैठ जा बिटिया, खाना बनावत है, बस खाई लिया। लड़िका ख्यालत है छोटकी के दुआरे। देखा, एक महीना में रहि गई, बियाही के डेट वेट रखी गई है। अब जौन है घर मा तैयारी जौन है शुरू कर दिया जाओ। अब वहाँ फालतू के सरसामान और शॉपिंग वॉपिंग नहीं करे का। जौन घर मा अनाज पानी है यही का बनवाई पछोरी लिया, और जौन अपन 10-20 मनई रही हैं उन्हीं का मेन मेन पूछ के का निपटावत जाओ। फालतू मा यहाँ खर्चा खराबा करवावे खातिर बैठी है। हे बप्पा, हमका कुछ न चाही, राजी खुशी से आशीर्वाद दइ दिहा बियाहे में, इत्ते बहुत आए। हमका कुछ न चाही बप्पा, हमका कौनो साड़ी, कपड़ा, लत्ता, गहना, जेवर काहे के लालच नहीं बप्पा हो। हे हमारी बिटिया कतनी परेशान होई रही। अरे चाहे जेतना तोय कहा कि हमका कुछ ना चाही, लेकिन थोड़ा बहुत बरातिन का यहाँ सेवा सत्कार तो करे इनका पारी, हैं? ऊ पैसा कहाँ से आई हरामजादो? कुछ ना चाही। आई बड़ी हमका बतावे अकेली। गाँव समाज में रहित उठित बैठित हमारा इज्जत ही है, इज्जत। हे जी, तुमसे एक बात करैया रहेन। हाँ बोल, जल्दी बोल, का बात है? हे जी, हम का कहित रहेन, कौनो दूसर लड़िका ढूंढ देतू, भले कम पढ़ा लिखा होतै, लेकिन जौन है शराबी बाबी इबित का ना हुए कि जौन हमरे बिटिया का रोजे मारे गरियावे। बस यह रिक्वेस्ट रही तुमसे। हरामजादा नहीं के, जौन हम ढूंढेन लड़िका ऊ पसंद नहीं आए रहा, लड़िकन का हियाँ फैक्ट्री खोली का? जौन 10-20 हजार मा निपटवाई दे, निपटवाई दे तोहरी बिटिया का हियाँ, नहीं हम कौनो ठेका नहीं लिएन हरामजादा नहीं के। ए बप्पा, मारो ना अम्मा का हियाँ, मारो ना, रह दिया। जहाँ तुम पठाइहा बियाह करके हम जाए के राजी हन। अम्मा हो, हम बहुत खुशी हन। काहे जौन है कि कहा था बियाह ना करे का? ठीक तो है लड़िका, बप्पा इतना अच्छा रिश्ता ढूंढिस है, हमका पसंद है लड़िका। ये देखा, जब तोहरी बिटिया का यहाँ पसंद है हमार ढूंढा लड़िका, तो तुमका कौन दिक्कत परी रही है? हे बिटिया, दिल से कही रही हूँ, तुमका पसंद है। जब हमका नहीं वो लड़िका पसंद आवा है, तो तुमका कैसे पसंद आए जाई? हे अम्मा, सुन हमार बात, जऊ बप्पा हमका आशीर्वाद दिया है, भगवान का प्रसाद समझ के हम ग्रहण कइ लेब। जौन बप्पा हमका रिश्ता लगाए ढूंढ के दिहिन है, भगवान का आशीर्वाद समझ के हम पूरी जिंदगी गुजारे तैयार हन अम्मा, तोय परेशान ना हुआ हमें पीछे। हे भगवान, हम करी तो का करी? हमार बिटिया का बोले, हमका परेशानी में न हुए खातिन, देखे खातिन, ई बीती बोली रही कि हमारी अम्मा परेशान ना हुए हमरे खातिन। हम का जानित नहीं, भले बिटिया हमार छुपावे, कहे कि आँखिन में केतना जौन है कि नफरत है, उ तो सब जाहिर ही है। चलो अब हम चलित है, खाना वाना बन जाए तो दुआरे बैठी ना आवाज दिया हमका। हाँ जी, बिल्कुल, चलो हम खाना लेके आए थे फिर। हरामजादा नहीं के, नीक नीक लड़िका ढूंढा तो फिर अपन जौन 2-4 लाख लगाओ, इतना हमरे लगे थोड़े धरा है। हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा, तो फालतू में यहाँ कुछ ना कहा कर बप्पा से। जौन बप्पा श्रद्धा से, प्रेम से, प्यार से कही रहे, वही हमरी खातिन बहुत आए, अमृत आए। अम्मा हो, परेशान न हुआ कर। आ तोय भी टूटी जाइए तो हमहू रोए देब, हमहू टूटी जावे अम्मा। हमका मंजूर है रिश्ता, हमका कौनो फर्क नहीं है कि को का कही, को का ना कही। अम्मा बस, बस तोय अपन ध्यान रखो। ई बित बप्पा मारत तो हमका नीक नहीं लागत किंचो। ठीक है बिटिया, हम काव करी, काव ना करी, हमें कुछ समझे में नहीं आवत है बिटिया। हमार तुहारी किस्मत यक्के इतना लिखी गई है। चलो अच्छा भवा काकी मिल गई, काकी से बतावे के परी। अरे मोरी मैया रे मैया, ए विनीता हमरे घरे कैसे आई गई? कहूँ उनका सुनील के बात बताए न दिया, हमका इनका रोके के परी। काकी, अरे आवा विनीता बिटिया, आ बैठा आए। अम्मा जा तो जौन है कि भैंसिवा का पानी पियाए आ जाए अम्मा, देख चोकरा था, हम तिनी के बतलाए ले तब दी अपनी सहेली से। हाँ, हाँ बिटिया बतला दूनो जनी सहेली, हम जाई पानी पियाए आई जाए। बैठ जा बच्ची, बतला सहेली से। ए काकी, हमका तुमहिन से जरूरी बात करे का रही। अरे कौन जरूरी बात करे का रही है जौन है विनीता? जौन जरूरी बात करे के बाद में करे, हमार भैंसिवा देखो चोकरा था। अच्छा विनीता बिटिया बैठा तुम, अबे हम आई था पानी पियाए के। हे विनीता, न कहो कुछ, हम जानी थे तुम का कहा आए हैं। काहे न कही सुनीता, अपन जिंदगी काहे जानबूझ के गड्ढे में डाल रही, जानबूझ के खतरे में डाल रही? अरे बतावे दियो, तुम नहीं बताई सकतो सुनील के बारे में तो हम तो बताई सकी थे। आय, काकी से एक बार बात तो करे दियो, देखो हो सकत शायद शादी हो जाए, तुम्हार जिंदगी सुधरी जाई हुआ। नाही विनीता, अबहिन हमारे बप्पा हमारी अम्मा का मारिन ही, अबहिन मारिन, हमारी अम्मा खाली एतने कहिस कि हे जी हम दूसर बियाह कौनो लड़का ढूंढतू, ई नहीं ठीक। वही में हमारे बप्पा खूब सुनाइस, खूब मारिस। हम नहीं चाहित कि और हमारी महतारी मार खाए। हमका जहाँ जहाँ कर दिया है प्रेम श्रद्धा से हुए हम कर ल्याबे, हम आशीर्वाद समझ के अपन जिंदगी हम गुजार द्याबे। लेकिन जौन है अब हम अपने अम्मा का और मार खवावा नहीं चाहित है। विनीता, बात समझे कोशिश करो, तुम ना बताए कुछ हमारी अम्मा से। हमका बतावे दिया सुनीता, हमका या दुख तकलीफ तोहार देखा नहीं देखी जात है। प्लीज बतावे दिया एक बार। हम तोहरे हाथ जोड़ित है विनीता, तोहरे हाथ जोड़ित, कहा तो हम ग्वाड़न गिर जाई, लेकिन हमें अम्मा सब कुछ नहीं बतावे का। हम नहीं चाहित कि हमार महतारी मार खाए। बात समझे कोशिश करो, हमें घर के माहौल बहुत खराब है। हम नहीं चाहित कि हमार बप्पा जौन है फिर से वही मैटर में यहाँ उलझे और उखड़े। प्लीज, बस चली जाओ हियाँ से, चली जाओ हियाँ से, बस यह रिक्वेस्ट है तुमसे। हमका माफ कर दिया विनीता, हम का बताई, हम बहुत मजबूर हन, हम नहीं बताई सकी सुनील के बारे में। यहाँ कुछ पता चल जाई तो हमार बप्पा हमारी अम्मा का मरबो करी, हमका तो मरबई करी, हमार महतारी मार खाई हमारे पाछे। का बताई हम, का करी, सुनीता रोकि न लिही तो हम बताई दई तब तक। अब ई बात हम कैसे कही? सुनील भैया से बात करे परी हमका अब। बिटियन के जिंदगी न बर्बाद रहत है, एक घर में रहे तो जौन है कि उनका दुर्गति, दूसरे घरे जाए तो दुर्गति। हमका तो न नैहरे सुख मिला न तो ससुरे मिली। हमार तो करम किस्मतिन खराब है। हमार सगा बप्पा होते तो का इह विध करते कि कौनो शराबी कबाबी के ढकेल देते? यहाँ रहत सगे सौतेल में अंतर। हमार महतारिन बिचारी दूसरे के जौन है निहारत है मुँह, काहे का यहाँ और परेशान हम करी। हम नहीं चाहित कि हमारी वजह से हमार महतारी का यहाँ ई घर में कौनो प्रॉब्लम होए। बियाह कइ दिया है, चली जाब ससुरे, चाहे जैसा हम एडजस्टमेंट करी, लेकिन हमें महतारी का और कौनो तकलीफ ना होए। दुई दुई बेटा भगवान दिहिन, काहे का हमारे पाछे कहू का जू का जरन होए। हमारा बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हमारा बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। ससुरा है ऐचा, ससुइया है अंधरी। ससुरा है ऐचा, ससुइया है अंधरी। जेठ दुमहवा, जेठानी चक चुंदरी। ससुरा है ऐचा, ससुइया है अंधरी। जेठ दुमहवा, जेठानी चक चुंदरी। भोरे मचाए रहे हल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हमारा बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हे बहिनी हमारी, एका सेकंड पार्ट काल देखावा जाए। वीडियो बहुत इंटरेस्टिंग है। आप लोग फटाफट कमेंट बॉक्स में सेकंड पार्ट लिखत जाओ। आगे का भवा हम नहीं जानित का हुए वाला है। बाकी आप लोग का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतायो। एक जौन है कि लड़की का मजबूरी आगे का दिखाई जात है। बाकी पार्ट 2 अगर चाहिए तो जरूर कमेंट करें और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करें, नोटिफिकेशन बेल आइकन जरूर दबाई लेन करें, जौन सबसे पहले वीडियो आप लोगन के पास पहुंच सके। तो तब तक के लिए भैया बहिनी होरे दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। सेकंड पार्ट के लिए आप लोग जरूर तैयार रहा, बहुत अच्छी स्टोरी है।